जरा जा, मच्छर सूते नाई, लेकिन हर जगह काटे लोग। मच्छर के कौनो दवाई नाई है कि खाई ले पुटपुटा के चला जाए। नरक करे रात दिन में माछी, रात में मच्छर, दादा सूत नाई मिलत है। कहन मच्छरदानी लाई दे, लेकिन नाई लावत, का करी। अरे दादा, कुल गलवा वलवा में खूब चुम्मा लियत हन मच्छरवा, दहिजरा का पुतवा है। बहुत जी हजारत है तो बड़की जिज्जी, कुछ हते पता नाई है दादा, खर्राटा मारत हैं। हाँ, हाँ, ललकी तूर, तूर, हाँ, वो झप्पा तूर, वो झप्पा, हाँ, हाँ, तूर, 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 अरे बड़का वाला झप्पा तूर, या माई, हे दसवा के नानी, खाली तोहरे जुल्फिये निकाले आवत है गोरहर का। हाँ, वो बड़का झप्पा तूरते ना, जौन छच्छा 12-12 ठी फरा बाटे, हाँ, हाँ, तूर, और तूर, झमाझम तूर, तूर गिराव। हाँ? हे मोरी मैया हो, हे बड़की जिज्जी, हे दादा, तू तो सूतत हो, रात है, हमारे जिज्जी का बौरा तो नाई गहू कि तोहरे भूत उधेले बाटे जिज्जी हो, काहे ढरुआत हो, अपना तो खर्राटा मार मार सूतत हो दादा, हमें सूत नाई देबू का? आ जिज्जी, हे जिज्जी, हे का बड़बड़ात हो? अरे हे घुघटारा, तू कहा थी माई में बड़बड़कन झप्पा तूर, तना आम झर्रवा बना जाई ना बड़ा बड़ा, आ चूसे में बड़ा नीक लागी रे करियठी, ये घुघटारी। खाली है ना हूँ माई के 12 हाथ के घुघुट काढ़ लिए, तनिका भर दिमाग के बुद्धि नाई है। ई नाई के फटाफट उहे बड़बड़का झप्पवा तूरी है, ना तब कौनो आ जाए जाने भगवान ना, तो राम जाने रंगे हाथे पकड़ ले है माई लोग, तूर रे हम भरत है बढ़िया हम झटाझट। तूर रे तूर, तूर, तूर। हे मोरी मैया हो, लागत है बड़के जिज्जी बौराई गई दादा, पगलाई गई सपनवा में इनके आम तुरउआ भय भैया हमार ददाई हो, हम गई जिज्जी काम से, जिज्जी गई काम से दादा। अइया बड़बड़ैया हमें सोवे ना दिए, जो कहत भैया एक लात मारी सीधे टेढ़ मेढ़ हो जाए। लेकिन बड़ी जेठान के ऊपर हाथ ना उठा जाता ना, इन्हें तो बचावत है। कहतानी देखा ना भूलैहा राजा जी, बतिया ऐसे हवा में उड़ैहा राजा जी। एक सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी, एक सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी। हे माई लोग गनवा गावत है तबो ना झटाझट तूर पावत है, एकदम मगने मगन है क्या कि ऐसे गिरा झपक झप्पा झपक झप्पा, फटाफट एक आध दी बोरा बीन ली दादा और लइके चली हम झर्रा। हाँ, मिट्टी खटाई, अचार, मुरब्बा, कुल खटाई वटाई बना के धइ ली, तउने साल भर खाली चाप कर है। जाना थी माई लोग कि बड़की जिज्जी के दाली संघरी बिना चटक मटक के चलत नाई। अरे कहिया तिउनवे ना है, अचरवे खाए लिए बा, सिरकवे खाए लिए, आम डाल रहा बा। इनका सब बौराए यहीं बौराए बस है। खाली वो भतारन के फोन आ जाए, तब बिजी हो जाइए, पते नहीं लागी है। ओ, इनाई कहते ना फटाफट तूर ले, तूर रे है, घुघटारी है। अरे है जुल्फैया तूर रे, ददई काहे चिल्लुआवत है? अब क्या सुन ले तो राम जाने का सोची, कहिया फलाने पतोहिए आम तूरे आवत है जाने। फटाफट तूर तो हम लखत है। भैया बाबू लोग, अब बड़की जिज्जी पगलानी, पगलानी सबेरे उठे तो देखी तो कई बोरा आम तूरे हैं। और जाने भगवान आम ना तूरे होइहैं ना, तब अन्ना धई का तूरब कूटब, हाँ। सूते नाई देते मेहरारू, अपना दिन भर खर्राटा मार ली। हाँ, और रात के हमरा सबके नाई सोवे दी है, तो लाइट जला जला सूता है, नहीं तो चकचोन्ही लागत है, हाँ। हम लाइट बंद करके जाके माई चालू कर ली है, हाँ। भैया बाबू लोग, जाने भगवान अपने जेठानी बुराई नाई करे के चाही। दिन भर जब चोरिये करिहे तो सपना में तो चोरी करे जाइए। जा भैया बाबू लोग, तोहरे सब सुनत होबा, का कहत होबा, का सोचत होबा कि सपना में नाई छुट्टी मिले ते न चोरावत रावत। रे राम, रे राम, रे दादा, थक गए एकदम, राम जाने निहुर निहुर को काम करत करत, कपड़ा लत्ता धोवत धोवत। हे बड़की जिज्जी है, उठा हमारे जिज्जी। हाँ जिज्जी, उठ तू नाई दादा, का होइगा तू है, उठा हमारे जिज्जी। हे ललका जिज्जी है, जाने भगवान हमार मूड खराब ना करो, डिस्टर्ब हमार करो ना नींद। तोहरा तो सोई लेत हूँ माई लोग दिनों में, हाँ, रतिये ड्रामा तोहरा सबका सूझा बाटा है। बाप रे दादा, हम तो इनका लगे सो के आज पगलाए जात है, हाँ। आँख मिजते चली आई है, नींद ना आई, वहिन खुला बाटा है, यनहु बौराई गए और कुछ नहीं। हे देखना, ये चल दिया बड़की जिज्जी जगा, चल मुआ तू ररिया है, चल। हाँ? ये मोरी मैया हो दादा रे दादा, बहिन सपना में आम तूर जते हकीकत में आइ गे बाटे, हैं, जुल्फैया, हैं? बौराई गई ललका जिज्जी, बड़की जिज्जी एकदम गई बौराई, इनके सबके दिल दिमाग काम करब बंद करी दादा। अब लाग वो हमही के यहाँ से भागत परी जाती कमरा में सोवे। आग लागे दादा, इनके सबके साथ रहत रहा, जिंदगी नास हो जाता है। ना सूते के बदा होते, ना ढंग से खाए के दिन में रही। है यहाँ चला उनके पेड़ तरह, उनके बगिया, उनके बगिया में चरौते बीता था और रतिया सुना नहीं बीता, जाने भगवान, हमार कुनवा खौल जात बाटे। ललकी का दे चुपचाप मार के चली जाओ, हाँ। हे ललकी, तूर रे झप्पा के झप्पवा, काहे देर करत है? हऊ वाला ऊपर, ऊपर वाला तूर रे ललकी, हाँ, हऊ जौन सबसे ऊपर बाटे, हाँ। अरे पातर छीतर हऊ दादा, चढ़ी हऊ, त कहन तूर दे, हम तो दादा चढ़त तो डरिए लइके चली आए नीचे। ई ना तो तोरा सबके पातर पातर हऊ चढ़ाए दे है। और तोरा सबके ड्रामे आवत बाटे, हैं? अरे हमरे मोट होग ना ज्यादा। अच्छा, अब नक्शा ना पढ़, चुपचाप मार के तूर। आओ, आओ नीचे तो तोहर बलबलाहट निकालत है माई लोग। बहुत बौराई गए हो तोहरे सब। अरे हमार दादा रे दादा, जा बड़की जीजी, हमार सपना पूरा कइ दे तू का, हैं? हम तो सही में न तुहैं आ रहे ना आम तूरे बोलावे जीजी, तू तो सपना में तुरवावत हमसे चढ़ाई पेड़ पे, लेकिन हम तो जमीनिया पे ही हमारे जीजी। हे जीजी, हे, जा भगवान, सपना में इतना एकदम चूर चूर है कि दादा हमरा सबके आवाज इनके कान में नहीं घुसता है। जीजी हो, जीजी। हे देखना, ये तो कैसे सूतत है दादा, बड़की जीजी के लगे, हैं? हैं? अरे जा ललका जीजी, कैसे खान तन के नाकड़ा बैंड बाजा सुनत सुनत तो थोड़ा बहुत निदियो लागत है, तू तो आवाज एकदम लहकार दी और बर्बाद कर दी। हैं? खाली तोहरा सबके दूसरा के पियरा के तरह दूसरे के बगिया में कहूँ कोहड़ा, कहूँ लौकी, कहूँ करेला, कहूँ भिंडी, इहे कुल चरावे के कह दे, हैं? इही कुल में दीदा लागत है, का धंधा करे के कह दे, तो तोहरा सबके जंगरे घट जाता। का थी ललका जीजी, चुपचाप मार के जा सूते, नहीं तो राम जाने ना, अब हम महाभारत शुरू कर देब, हाँ। हे जीजी, हे चलबू नाई दादा, अमवा तूरे हमारे जीजी, हे बड़की जीजी उठा हो। अरे जा, बूढ़ा अब्बा उठ के चली गई है, लेकिन हमारे जीजी जस कुंभकर्ण बनी हो ना कि का बताई दादा ई। अब भागू, जब सुबेरे होई ना तो हमें दोष ना दियो कि ललकी रे काहे नहीं जगाए, काहे नहीं जगाए, चली अमवा तूरा, हैं? तब तुम्हें बताई। हे, हे ललकी देखनिया, हे, कुल तीनों बोरिया भर गए रे, भागिया, भागिया लइके चल, घरहूँ तो बहुत काम है। अरे आवा, आवा, उतरिया। सुबरवा हो दे जीजी, देखी देख तीन बोरिया आम कहाँ रख के आयु। भैया बाबू लोग, ई बड़की जिज्जी के ना सपना वाला कहानी जोन रचत हई ना, अगर आप सबके अच्छा लागू ना तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही नया नया वीडियो आप सबके पास हंसी मजाक वाला लेके आएंगे, ठीक है भैया बाबू लोग? यह देख लो बड़की जिज्जी के।